साफ कइके जाइत है घरे, देखी रहना का करत है। अरे तू नहीं जानत हो शबनम, तहार भैया तहारे बप्पा से झगड़ा करत है शादी कत्ती। उ शादी कत्ती बप्पा झगड़ा करत है? जाके देखो तो, चलो तुम्हें दिखाइत है। हमार बेटवा हमसे करेला लड़ाई, हमार बेटवा हमसे करेला लड़ाई। अरे सोचे रहन पतोहिया आई तबो सुधर जाई, हमार बेटवा हमसे करेला लड़ाई। कबो न सुधरी तहार बेटवा, होई गए मेहरारू के चक्कर में। अरे विशाल भाई, का हाल है? कैसा है? बैठो। सुनी थन यार, तोहरे बेटवा के सुने हन कि शादी करवा ला हो। बैठ जाओ भाई, आराम से बैठो। बैठा है। अरे वो परेशान है, देखे हो, शादी खत्ती हमसे लड़त है। हाँ। और कहत है मई जून चलत है, लगन सबके डीजे बाजत है, सब घोड़ी में चढ़त है, सबके गाड़ी में हरदी लागत है। हमरहू लगवाई दियो। अब ये बाबू तू ही बताओ, पढ़े लिखे तो लंड नहीं है। हाँ। और चार पैसा कमात नहीं है। वह बतिया। अब हम इनके सदिया कराई दी, अब मेहररुआ ले आई, अब कमा के खवाई? भाग ली अपन, का करबू तू? अब भागी ना, अगर इज्जतदार घर के रही तो हम ही रही, ऊपर तो बोझवा रही। नाही के तो रेहान लेके चल दी हैं, चाहे ना, बस तोहरे ऊपर कुल बोझ होई जाए। हाँ, अब खवाए कमाए पइहे नहीं, हम ही कुल करे के परी। तो कौने हिसाब से शादी कइ दी? वो प्रधान के बहुत दूर दूर गए यार, शिकायत किहिस हमरे बिटियावो से गए, कहिस कि बहिनी हमार बियाहवा नाई करावत ही, अब हमसे कहा रहन कराए दियो, नहीं ती कइ दिए, वो कइ दिए। जनते हो, गउँवा में प्रचार है। विधायकवो से कहि दिए रहा। हाँ, विधायकवो, संजय विधायकवो से कहि दिए रहा। अब लगन चलत है, डुडवान है पकड़, गउँवा में पकड़। अरे, कुल आशीष टांडा, विजय टांडा, तो कुल तो आवत है। हाँ, वो देख देख वही बौरान है कि सबके बियाह होत है, हमरो ओकर उमर है कौनो। अबही ओकर कौन उमर? तब सोचित है चार मनई भाई मिल ली, पूछ ली, अगर हुए तो कराई दी। अब गउँवा में दुश्मनो रहत हैं बहू, अब बियाह शादी कराई दियो, अब उमरिया है नहीं, तो सारे 100 नंबर फोन उन कइके लगाए बजाए दिए हैं। तो अब यन्हे हम का करी? करो कुछ ना, एकदम शुद्ध दुई चार आदमी के ढूंढो। आ जौन है, अब पूछो कि वो देखो, आओ। बप्पा, मेरे प्यारे बप्पा। हाँ, बोलो बेटा। बियाहवा कराई दियो, नाहीं तो कइ दियो लेटा। अब देखो, ये ऐसे बतवात हैं, कहत हैं सेटा, लेटा, ये कौने भाषा में बतवात है, हमरे खुद समझ इनके बियाहवा लेटा मतलब लेटाई दियो तो है, बियाहवा कराई दियो। यह देखो, देखो मन बढ़ोई। यार, बहुत ज्यादा मन बढ़ोई गया है। लेटाई देबे हमें सारे? हाँ। ये बताता है, हमें पैदा किहे है कि तोका हम? रहा दो, रहा दो। बियाहवा कराई दियो। अब यन्हे हम बाबू पंचायत बुलाओ, एका निकरवा के छोड़ब, बियाह हुआ कुछ नहीं कराइब। देखो चप्पल। अब एक झापड़ मार। ए, तमीज से बैठ। ना बैठ, हमार बियाह कराओ। बियाह कराई? हाँ। कैसे बियाह तोर कराई, कमा खवाई के? हाँ? हम। कहाँ कमाते? बम्बई। बम्बई? कब कमाने, एको रुपया कमा के दिहे? हाँ। कहिया ते दिहे कमा के? भुलाए गई। भुलाए गई? हो देखो, अबहिन 2 साल, 3 साल भए, अब कमाए। 2-3 साल पे तू पैसा दिए थे हो? अरे, जब तू नौकरिया करे आ रहे हो, टेम्पुया के, ओकरे सब लोग संगरिया। हाँ। तो तू जान नहीं पाए रहो, एक ठो लड़का संगरी हम गए रहन बम्बई। हाँ। उससे भी पहिले। एटीएम कार्ड हमार खाली पड़ा है बाबू, एमा 1 रुपया नहीं है। तो ई कुल का हुए? शादी कहाँ से कराई? तो शादी कहाँ से कराई? तू कमाए के लाओ, तोहार सदिया हम कराए दीत है, ज्यादा पेलहर माठी दही ना करे, नहीं तो बवाल हो जाई। अरे तो बवाल हो जाए, मैं बियाह कराई दियो। नहीं कराए तो का कई लेबो तू? हैं? का कई लेबो? भगाए उगाए लेबो का? ना कराओ, हम परसों ये डीजे टांडा बुलाए के लाई थे, और ना कराओ तो बतइबे तू। डीजे टांडा बुलाए लाओ, घोड़ी बुलाए लाओ, कुल बुलाए लाओ, मेहररुआ कहाँ पइबे ते? हैं? हैं? बजवे से शादी हो जाई? मोही चुने हैं नेठू मेहरारू। मोही में? हाँ। देखो, बहुत होशियार है। यार, ये तो बहुत आगे का है। अब मोही, मोही म लेकिन यार मुसलमान हइये नहीं, गैर मुस्लिम से तो नहीं बियाह करत है। हाँ, हाँ, अरे तो लगते हैं। सरकार अइसन है कि जेल होइ जाई। उन जेल जाबे हैं। हाँ। हाँ। महुई में एको घर देखत हो मुसलमान? ना, एको ना। तो ई महुई में कहाँ चुन लिहिस? महुआ में कहा तो समझ में। बोली है। अरे मुराव हैं, और कुल जात है। महुआ में, हाँ। अरे भुलाए गए रहे नौवे ना, महुई निकर गए रहा महुआ में, महुआ। हाँ, तो ठीक है, तोहार बियाहवा हम कराई देबै। कहिया? तो तू जाओ, बहिनी के बुलाए लाओ, हाँ? हाँ। वो फैसला करी जौन होई। एका कुल साफ कई दी और देखी रोहनवा ट्यूशन कमवा करे है कि नहीं। अरे शबनम, तुहे नहीं पता, तोहरे बप्पा से झगड़ा करत बाटे रेहनवा शादी कत्ती। इतना हिम्मत ओकरे, शादी कत्ती झगड़ा करत है? तब का, बहुत मनबढ़ होइ गए हो। तुहे का पता, दिना भर यार वार घूमत है खाली। अब शादी कत्ती बहुत झगड़ा करत है। आओ चलो देखाई पीछे। चलो। हाँ तो शबनम, हम जाइत बाटन घरे, नहीं तो तोहार भैया सोची कि हमें कुल लगाए बजाएन। हम जाइत बाटन। पप्पा से झगड़ा करत है? हाँ बहिनी, ई झगड़ा करत है शादी ब्याह खातिर। हम वो तो चाहते हैं कि सदिया हो जाए, लेकिन तब पप्पा से झगड़ा करत है। हाँ, करबे। देख कैसे गुर्रात है। करत नहीं तो करे। हे, हमरे बिटियावा पे हाथ उठाई दिहिस, तै हमें कुछ कहे तो कहे, हमरे बिटियावा पे हाथ उठावत है, इतना मनबढ़ है। हाँ। अरे चलो, ये तो ए, और ही। बिटिया पे हमरे हाथ उठायो ना, तोहार बिटिया तोहार बियाहवा हम कराई देत है। रहे दे बहिनी, अब बताई, एकर बियाहवा कराई दियो, और मैंने करे मेहरारू नौकरानी बनाई के तो है, खाना वाना नहीं बनावे पड़ी, और सेवा सत्कार मेहरारू करी, कपड़ा लत्ता धोई, ठीक है? हाँ। ठीक है, मैंने तोहार बियाहवा कराई दिया जाए, हाँ? अच्छा, हाँ। डीजे कहाँ के बान्हे हो? कहा था आशीष टांडा बान्हो। और ठंडा के बनावे के रहा तो ठंडवा रहे। दुकनिया है ना। हाँ, तो वह सोचत रहेन, तोहार वाला ठंडवा बनाई लेइत। हाँ। हाँ, और डीजे आशीष टांडा बान्ह लिया जाए। और बिसाता उसाता के सामान कहाँ से लावा जाए? कुल मिल जाए हमरे यहाँ। तोहरे खिया कुल मिलत है? हाँ, कुल मिलत। और उ लड़की वड़की नचावे उचावे के लिए बढ़िया सदिया करे का। हाँ, तब जाओ, सट्टा उट्टा बान्हो फटाक। हाँ, तो ठीक है भैया, चलित है, हाँ, इनके शादी होइ जाई अबकी, अबकी कैंसिल नाई होई, तो चौथे पार्ट में इनके शादी कइ दिया जाई। लाइक करो। लाइक करो, सब्सक्राइब करो और हमारे वीडियो को शेयर करो। और अगर अगला पार्ट देखना है तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ऑल पे सेट कर दो।